बड़की से कहि देहू ना। हाँ, अम्मा। सेवई बनाई दे। अरे वाह, हम तो बहुत तेज खाई सेवई, अब मजा आए। बाकी तू जिन बनाओ, तोहरे हाथे नीक नाहीं लागत है, बड़की से कहि देहू बनाए। ये देखा, हम नई नवेली हो, कितना काम करी। ए जनी हमरे जेठान हइन, पता नहीं कहाँ कहाँ घूमत रहत हिन, नन में टक्का करत रहत हिन। अब अइहीं, चार बात हमहीं सुनइहीं, छोटकी कुछ करत नहीं, करत नहीं। बतावा, हम करत का दिन भर थक जाइत है। आ एक हमार बुढ़िया बा, वही हरदम जेठानिये के मानत है। का बताई, बुढ़िया के मन का कुछ चापलूसी करी का। बटोर लेने में कतौ से आवत है, झरझराए। बटोर ले भैया। कहो हे। हाँ दीदी। दिन भर तू ये हलोरत रहा, कतौ घर साफ करा, कतौ दुआर साफ करा। तो का करी? तोहरे कुछ समझ उमझ बा? का दाऊ गरजत हन, सुनात बा कि नहीं सुनात बा? हाँ, सुनात बा। सुनात बा ना? हाँ। वो दुआरे जितना भूसी रखा बा, जाए के कुल भूसी गोलियाई ना आवा। 10 दिन चिल्लात है छोटकी, कुल भूसी उठाए खेते में फेंक दे, खेते में फेंक दे। बाप, हमरा नैहर में केहू नहीं बोले, जितना बड़ी झरझर जेठान पाए है। का वो हरिया मुँह कहीं बोलत या? नहीं दीदी, कुछ नहीं, कुछ नहीं। का बोलबा तू? जाए के पहिले ओका कुल भूसी उठाए फेंक दा। ये बिज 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 होए दुआरे, इतना हम कौनी बेलक जाए भूसी कुल गोलियाए है। अब भाई बूढ़ा से कही था। नहीं दीदी, कुछ जिन कहो, हम जाके बटोर लेबे। कुछ बूढ़ा से ना कही। नहीं, नहीं, जिन कुछ कहो, नहीं तो घर में साग भाजी कटी है? नहीं दीदी। अबे साग भाजी ने कटा अबे, अबे फोन में बतियात रहे नहीं रे। अब वो मानटीका लगाई घूमत हऊ, देखावत हऊ, हाँ, फलाने के पतो मानटीका लगाई घूमत है। अरे तो दीदी, घरे के छोटवारे लगाई ना, सड़िया उतार दी क्या? उतार दा सड़िया, मना होई का, वो उतार दा। अरे, पहल खार बा माँ जेठनिया रे के। अरे हे, हे, ओ हरिया मोहना का क्या सोचत है रे? कुछ नहीं दीदी, सोचत है कितना कमवा कैले कि ना, हमरे नैहरो बतिये तोहरे जरनो तो कहाँ एक काम करना, ई जौन तोका मानटीका चढ़ाब ना, ई हमें चढ़ा रहा, ई बुढ़िया ना पैसा बचावे के नाते हमार मानटीका उतार के लेके तोका चढ़ाई दिहेस। ओही हमें ना हुआ एकदम जलन। ले मानटीकवा। दे दे हमार, लेकिन बुढ़िया से बताए जिन। ले, ले, निकाल। यही बहाने हमार मानटीका तो मिल जाता है। निकाल रे। ये छोटकी चोर, एक बड़ा, ए छोटका हो, वैसे तू ना बड़ी नीक हऊ, लेकिन ई जिन बताऊ बूढ़ा से कि हमार मानटीका ले ले आइन। ठीक बा? कितनी हरामी बा, लौली है, सभी कहा तो नहीं खाई। बटोर के जाए के भूसी उठाए कुल हाँ, हाँ, ठीक बा दीदी, हाँ, आधा गोलियाई दे है यहाँ। हाँ दीदी, ठीक बा, ठीक बा। हे भगवान, कैसन जेठान हमके मिली बा, जब देखा तो ताना कसत रहत। एक मांगटीका मिला रहा, वो ले लिया। चलते सासू माई के बताऊ अपने, बड़ी हरार जेठान बा। हमार किस्मत ही फूट गई चिनारे, ऐसे घरे बियाह होई गे मार। जा। माई। का रोवत हो बहिनी? उ बड़की ना हमार मंगटिकवा ले लिहस। ओकरे इतनी औकात होई गई? कब से मेरे कुल नैहर ससुर ताना मारत है। ओकरे इतना औकात होई गई, जौन के तोहार कुल ले लिहस? औकात जहाँ कहीं ना, वहाँ कहीं ना बा। ए माई रे, हमार ना मंगटिकवा ले लिहस। ऐसन तो नाहीं रही, काहे तोहार मंगटिका कैसे ले लिहस? जादू पूछे, कुल ले लिहस, हमें कहा जा झाड़ू मारम, झाड़ू मार भी देखा, इतनी सुंदर है देखता हूँ। हाँ, तू जा घरे में, जाते वहाँ पूछे तो ना। हम जाते हैं, उनका समझा दूँ। जा। हम दहेज में इतना तो पैसा लेके तो उनका बात सुने भी देखा। अरे बड़की ऐसन ना मार रही है, बहुत रहीस बा, हम जाते पूछे, तू जा घरे में। हम जाते हैं, हमें तू काम ना करबे। जा। यही पूछे होते, ऐसन काहे होता है? अरे भइल बियाह मोरा फूटल करमवा, सुनिला हमरे माई हो, और सुनिला हमरे माई ए हो। माई। हाँ। अरे अम्मा, का? कैसे रील बनवत हऊ तू? ए अम्मा, ठंडा ठंडा मौसमवा रहा ना, बड़ा मन कहत रहा हमके का दू ठे शूट कैली रीलिया। बड़ा अच्छा अच्छा हवा लागत है। कैसे कुल छोटकी का कुल ओकर मंगटिकवा उतार लेहु है। अरे राम रे, बता दिहस कुकुरिया का ई। का भा? ए माई हो, ओका हम गए ना, कहे कि जाए के कुल दुआरे भूसी बा, गोलियाई ना आवा, और नहीं तो भाई भगवान नहीं बरसई लगे ही। इतने पे ना लगी छच्छा काल का एक रोवई, और अपन मानटीका निकाल के फेंक देहे, सब पता न कहाँ हेराए, कहा तू हमार निकाल लो। ऐसन कैसे होए? अब हमका चोट्टिन देखात है मानटीका चोराई। हमहू ना जान तू चोट्टिन हऊ, बाकी ओकर कहत बा कि तोही ले ले हऊ। अब हम का करब ओकर मानटीका माई? इहे तो हमें नहीं समझ में आता है, तू झूठ बोलत हऊ, तू झूठ बोलत हऊ। उहे छोटकी झूठ बोलता। एका हम सच्चाई पता लगाए लेबै, हैं? हाँ, लगाए लू, हम लिहे ना है, जे लेहे हो उ जाने। हमार चलत है ना, एक जने बाटेन है। के बा? एक जने बाटेन कुल बतावे वाला है, का खाए है उहे बताए दे है। अरे राम रे, पकड़ाए जाब का हम? नहीं, सही सही बताए दो। नाही अम्मा, हम नाही लिए है। तू नाही लिए है? नाही, तू जा बिचरवाई ले। हम जात है इसे। जा। जब भाव है कुछ ना, अब हाँ एको सिकन न लाग, जहाँ हम उनके लगे पहुँच गए ना, तहाँ पेट पिराए शुरू होए, जे लिए होए। हाँ, हमार पेट पिराए। तोहार ना पिराए। हाँ। जे लिहे ओकर पिराए। अच्छा, अम्मा सोचे हमार पिराए। तोहार का पिराए? तो जब हम लिहे ना आई तो हम का जानी, जा। हाँ, कौन दिक्कत है? अच्छा, तू यही ठहराओ, जाते मैं आवत है तो जाए उनसे कहे आए, हाँ। बिचार ना तब से आओ। जा। जात है हम, बिचरवाए आई तब आई है। हे भगवान, अब काउ करी हम? ई बुढ़िया ना, बुढ़िया बड़ी खतरनाक बाटे, का त चलते ही देखाई, अउ अगर देखाई तकाई दे केहू के, हमार पेटवा पिराए, हमरे कुछ हो जाए तब का करब? इतना गहना चोराए चोराए सब कर धरे है, बाई चांस अगर हम मर गए तो गहना दूसरे खाते में आई जाए। अउर सब जान जाए पूजवा केतनी चोट्टिन बा। नाहीं, हम अइसन न होए देब, हम बूढ़ा के रोकब जाए से, नहीं पकड़ाए जाब हम। हे भगवान, बताए तही कहीं अगर जाए कि दीदी से पूछी, दीदी तो झगड़ा करी हमसे। अम्मा भई दौड़ कहीं पूछे हमहू से। हे दुल्हन हे। का अम्मा? अच्छा ही बतावा। हाँ। का सही सही हेरान बा कि बड़की लिहे बाटे तोहार? ए अम्मा, अगर विश्वास न होए ना, उ छोटकी नंदिया खड़ी रही, उसे पूछ लू, देखत रही हमार जब छोड़त रही। और न विश्वास होए ना, हाँ, पिछवा गलियों में ना, टबरुआ बजरिया में एक खोजा रहत है, चलो वहीं बिचरवा, जेकर नाम है, उ पता चल जाए। दिन हमें बतावा तू। हाँ। खाली बतावा, तोहार सही सही लिहे बा? हाँ अम्मा, सही सही लिहे आई नो हमार दीदी, चाहे पूछ ले। अब तू काम करा। हाँ। हम जात हई हम। जा बिचरवा ले, देख केकर नाम निकरे, जेकर नाम निकरे, वही हालत खराब होए, हम निकले ना, चोरे है। वो खुदे ओका पिराए लागे है। अच्छा। हम जात हई, जे झूठ बोले वही के पिराए। फिर तो सही बा, हम तो लिहे नाही, दीदी मार चोराइन, उन्हीं के पिराए, तब मजा आए। कहीं आवे न दीदी, चली भाई ये काम करी, जा। अम्मा तो गई, हमरो तबीयत ठीक ना रहत, हमहू चाही का अम्मा के संग दिखा ले का। हे अम्मा, रुका, रुका, हमहू चलबे रच के। अम्मा रुकी रहा। चली अम्मा मार जात है, चली मिली। हे अम्मा हो। हाँ। आज तो दूध के दूध पानी पानी होइए जाए। हाँ, आज तो होई जाए। दीदी इतना झूठ बोलिन तोसे में विश्वास ना रहे अम्मा। अब अच्छा से पंडित लगे ना, तब पता चले ना कि हाँ, वो तो पता चलिन जाए, जे लिहे होई पता चलो, नहीं पेटवा पिरा, हम तो लिहे नहीं है। चलो तो चला, चल जाए। चला दिखाई ले हम। हे अम्मा। अम्मा पता नहीं केहर गई, देखातो ना है। हे अम्मा, हाउ लागत है दीदी आवत हिन का? अरे अम्मा आवत है। हे अम्मा, ए छोटका। हाँ दीदी। तोहर मनटिकवा मिला बहिनी? नाहीं दीदी, चोराए हिन तो कहाँ से मिले? कहाँ गिरा उ तोहर? अब जाते बिचरवाओ, पता चले कहाँ गिरे बा। हम तो कहत ही बिचरवावा जिन। काहे दीदी? अब बताई? हाँ। ओ जौन फलाने के बहू के मावा के पतोहिया नतोहिया नाई बाटे? हाँ। तोहार मनटिकवा चोराई लई गई बा। अम्मा लखत नहीं। ये छोटकी, अगर तई बूढ़ा से बताए कि हमार मनटिका ये निसारे हईन, त समझ लिए खैर नाई, आज का तोका हम छोड़वाई देब। अच्छा दीदी, ना बताओ। सुन पहिले। कुछ नाई अम्मा, ए अम्मा। हाँ, कुछ नाई, कुछ छोटका जादू बता दे। ये छोटकी सुन, मनटिकवा तोर बा, वहाँ चल घरा दई देबे जाने, और झूठा झगड़ा लगाओ जिन जो, अगर वहाँ जइहीं बूढ़ा बिचरवइहैं, हमार पेटवा पिराए ना, और तै जानत है हम तोर लेहे है, तोरा पिराए कोच कोच। हमार काहे पिराए दीदी, हम थोड़े चोराए है, तो हमार पिराए। चल, अब गलती होई गई, माफ कर, ठीक बा? चला जाए दे। अम्मा बता। हे अम्मा, जाए दे। बड़की दीदी है। भैया आवत है ना आज। बड़की दीदी है ना, जाए दे। छोड़ा जाए दे। हम जा दूध के दूध पानी करे जात है, हाँ। अम्मा, इनकर भैया आवत हैं। अरे, तब दूसरे बात उनका भैया नाश्ता बनाए अगर चली जाबू। हे अम्मा, जाए दे। काहे? अरे, ऐसे सामान हेराए, और उनका भाई झुमका हेराई गवा, तोहार मंगटिका हेराई गवा, हम जात है दूध के दूध, पानी के पानी आज करब। जाए दे अम्मा, दीदी हैं। दीदी हैं तो काम के चोरी लगावत है। छोटकी, हाँ, अम्मा हो। अच्छा, तू से जात जा। अब तू कहाँ जाबू? हम जाए रख के देखाई, तोहार मन हेराई गया, उनका ई हेराई गया। जाए दे, तू छोड़, तू हमरे से कमाई में रहे, बहुत बन जाए ना छोटकी। हाँ, अरे भाई, हम ओकर पैसा नाहीं भर पाए हैं। हम भर देब ना अम्मा। अब तो तोहार बेटवा इतना इतना रुपया कमात हन, का करबू को? हे भगवान, चल अम्मा, जेठान कितनी चापलूस चल। अम्मा, तू जा खेत में घास उपारिया, हम छोटकी जाते घरे। अच्छा, हाँ। जाते हैं। चल छोटकी, आओ। आओ। गजब दीदी, गजब बात बना लू, चोरउबो को बचाओ। अब सुन, अब जवन ते बूढ़ा से जाई काऊ कहे रे? काहे नहीं के दीदी, काहे के मैं चोराए रहू? काहे चुराए रहे? लबलबाई के गऊ बूढ़ा से बतावत यौ। अबहीं बुढ़िया जाते हुए देखावत, अबहीं तो हमार पेट पिरात है। तब तक लौटे ना, हम तो बूढ़ा समय तो बचाए लिए, जानू, चट्टिन कहीं की। अब तोर मन बढ़ गया का? हाँ, बड़ा बूढ़ा समय तोर बचाए लिए, हमरे समय तोर ना चली, समझू? त ई मत समझ के हम बूढ़ा के डेराई गए, समझे? हाँ। अब चल तोर दे दी मंगटिकवा, आओ। हाँ, चला दे दे, इज्जत बच जाए ना तोहर तो। कितनी चापलूस पर देखा। तो हमारी इज्जत बचावत है रे। हाँ? चला हम जाते हैं। चल। चाइना के हीरो वाला लुक रखेला, यार हो बगल में बंदूक रखेला। जेठनिया काहे आवत है? ये छोटका। हाँ दीदी। अम्मा गइन खेते में ना? हाँ, उधर तो गइन है। हला अपन। अब केहू से बताऊ जिन, अगर तू कहि देबू को हमार ले रही ना, सब कहीं बड़ी चोरी दीदी, ए बताई, आज के बाद चोरी जिन करो, जो चोरी करे भगवान कबहू सुख नाहीं रहे देते। कबहू चोराइब और बहुत बड़ी गलती होइ गया। अब बताऊ जिन, ये सब कहीं का जेठनिया है, बहुत चोट्टिन है, जानत हो, गाँव भरे में और घरे से लेके बाहरे तक हमार बहुत नाम बा। त ऐसन कमवा काहे करत हो दीदी, जब नाम बताए? उ पहले इतना लालच जिन करा करा ना, जे लालच करत ना ओकर कुल बर्बाद हो जाता है। अच्छा, अभी हम जितना चोराई तू जानत ना, लेकिन तू जिन बताऊ अपन हम ना बताऊ, लेकिन जितना जेकर जेकर चोराए ओकर कुल दई आओ। पहले हमार कसम खा, हम बूढ़ा से ना बताई। हाँ, ना बताऊ। तोहार पक्का? कसम, पक्का। प्रॉमिस? हाँ, और तुहू प्रॉमिस करा कि जितना चोराए सबको सामान दे देबू। अब कैसे देवे जावे, देब त हमार काहे दू हाय मिला रहा, हम पूछे आए तोहार हो, तोहार ले ले, बस बात खत्म हो जाए, जानबो न करे तू ना। अबे हमार माई बने लगी। गजब पार्टी मानी के सही से बता। जानतू ना, जेकर जेकर सामानवा हेरान में ना, सब माल धनी करवा देना, तो मर जाबू तू यहीं। सही में? और का माल धनी बहुत का जाना ये तू। छोटका हम जात है, हम सब सामान दे दे बहनी, नहीं तो का पता हाँ, दे दे। हम रेला जाबे। बहुत अच्छा करे इनका, सही बोलते, नहीं तो बहनी कुल हड़प के बैठी रही हैं। अच्छा, उसे बतिया सही है, वो मालधनी जेकरे ऊपर हो जाता है, भरम जेकरे ऊपर हो जाता है, वो तो मर मर जीबे ही करत है। चला भगवान, ए प्रभु, अगर अब भाई सुधर जाए तब वो ठीक बा, माँ जेठनिया जब जागे तब सवेरा। चली, अपने अम्मा के दिखा दी, हमार मंगटिकवा दे दी। चली दिखा दी। चली दिखाए माई के। जात है ये सूरत कुल फूल लिहे रहा, फुलवा कुल का ए माई, ये देख, दीदी दई दिहिन जन चुराए रहिन। चुराए रही है? बहुत चुराइन माई रे, अम्मा बहुत चुराइन है। का उनका हम भूते प्रेते बहाना के बता दे, हमके जेकर जेकर लिहो के दे दो, नहीं तो मर जाबो तो डराए के गई बाटी, अब तक देहिन कहत रहे। इतना चोटिन बा? और हमका कसम दे रे, मार कसम खा के बताओ जिन, हे अम्मा, हम तो कसम तोड़ दे, हम मर जब तक। नहीं, मरबो नहीं, हमसे पूछे न जा, बाकी सुधरी के ना आई वो। कहत रही सुधर जब हिचकिचात रही, हमके देखा अगर सुधरबू न तो बहुत नुकसान हो जाए, सुधर जा। तब मान के तो गई हैं। अब सुधर जाई हैं। का करे केहू से कहे हमार पतोह है न, हम केहू से ना कह, जादू कहो, जब जागे तब सवेरा सही हो जाए। तू से जा मिलजुल के काम करत जा, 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 आज पूरी सब्जी बनवा के बा। अच्छा, केहू आवत का अम्मा? अरे केहू ना, तू से खुदे है, इतनी खुशी की बात सुनावत गई है वो, हमें बड़ा खुश, उनके काने में हेराई गया, तोहारू हेराई गया, कुल मिल गया ना, हम बहुत खुश है, जा पूरी सब्जी बनाई आप फायदा उठाओ। अब चलते दीदी से कह दे पूरी सब्जी हमको बने खिया। हाँ, जा। और बहुत हमको रोज काम करवावत रहे, अब मजा आए। आज न, अब बड़की से कह दू ना, हाँ, अम्मा। सेवई बनाई दे। अरे वाह, हम तो बहुत तेज खाई सेवई, अब मजा आए। बाकी तू जिन बनाओ, तोहरे हाथ से निक नाई लागत है, बड़की से कह दू बनाए। बुढ़िया कैसन बा, अबे तो अच्छा बोलत रही, अबे तो छनछना। अरे, का भा? नहीं अम्मा, कुछ नहीं। कहा थे ना, तो हाथ जिगरा थोड़ा बचा रहे। अच्छा अम्मा, ठीक बा, जाते दीदी से कह दे बने दे। जा कह दे बने दे, ये कुल गोलिया, गोलिया ले दुआर मोहरा ना बोले। अच्छा अम्मा, कह ले अम्मा, हम जाते हैं। हाँ, हम जाते हैं।